हे बाबू। हाँ? हे हमार खड़ी होइ गई। अच्छा, मत तो मछली बनानी है। हम ननका गाड़ धोवा रहे, हम जाते हैं। एमे? हाँ। हाँ बाबू, आवत है। हाँ, बंटियो आवता। हाँ, कब्बे लड़िका लखत बा कि हमार नाना नाई आयन, मामा नाई आयन। हाँ, आपके खूब ढेर खिचड़ी लइके आया, पूरा गाँव भरे में बाँटे का है। हे भइया, हियाँ आवा। तहार नाना आवत हैं, लड़ुआ लइके आवत हैं, गुल्लैया लइके आवत हैं, हियाँ आवा। चला नहीं तो कहूँ खन के गाड़ देब, जाना कि नहीं भगवती लूटू। कहा दे पानी में जिन खेला, वहीं पनिये में खेले बा इनका। आवे त आज इनका कचरबो करब। जल्दी से जाई खटियो उटियो बिछाए दे, नहीं कहीं खटियो नहीं बिछावे। ना बुढ़ऊ डाडा हो बनावा तनी। आशा लगाए बेकार खिचड़ी दिन बतावा। सब खियाँ से खिचड़ी आएगी, हमरे खियाँ सारे ससुरारी वाले सारे मर गए हैं। सारे छींगे से देहन भोसड़ी वाले खिचड़ी नहीं पहुँचाई पौते। आराम करी सारे जाए का आस ना लगावे। क्या आवत हैं हमार बाबू, आवत हैं हमार। हे अम्मा। का? हे हो अम्मा। हाँ। हमार भइया और बाबू आवत हैं खिचड़ी लइके। आए त तू तो अलगान यहू, त हम का करी? तोहार भइया आवत हैं, तोहार बाबू खा खूब। तब दिने हमरे भइया बाबू देख के जरूर तू। आए जब तू सहूरे नाई किहू, करतबे नाई किहू कि सास ससुर के सेवा करी, हाथे पर रही, जब नाई किहू त हम का करी? हाँ, हम ना जाते करे, जा तू धरिया। जा तब मोहरिया, तोहार भइयो बाबू आवत हैं, हमरे बहुत खिचड़ी घुघुरी। जरत रहत है, और कोनो इन्हों काम नहीं। हे हो, पता न कितना सोवत हैं भगवान। हे। का रे? उठा, उठा हमार भाई, हट। उठा हमार भइया बाबू आवत हैं, जाने के नहीं। रे। का रे? पैरा हित लगाए हैं। पगलाए उगलाए ये है का रे तई? पगला नहीं, हमार भइया बाबू हमें शांत रह, जा बाजार से कुछ मिठाई उठाई ले आवा। तोर भइया बाबू का करे आवत नहीं है? खिचड़ी लइके आवत है। खिचड़ी लइके आवत हैं, 5 साल होई बिया भाई। ज्यादा करी। घर जाना मने नहीं। तो हका त हम बताई थी, वहीं वो सारी बेइज्जती करावाई उन्नी। चला हट जा, हम तकियो की धर दिया ही वाला। जा। उठा। का रे? अब? जा बाजार से मिठाई ले आवा। का मिठाई? मिठाई न मिले, जलेबी ले ला। जलेबी ना, उन्हें कुछ ना, गुड़ वही बा, गुड़ के पानी देहे हुए। गुड़ के पानी ना जाती, देख जाना नहीं। कितना दिन बाद आवत हैं गुड़ के पानी दे? आए थे बेइज्जती करावे आवत हैं ने। केथक बेइज्जती कराए आवत हैं? कभू खिचड़ी लेके आए हैं? लेके आवत हैं ने। आज 10 साल हो गया भाई, 5 साल। कभू दिखाए नाहीं सारिन। आज कुल इकट्ठा कई तब लेके आवत हैं, ढेर की। और हाँ सुन ले, उन्ने कुछ खियाऊ पियाऊ जिन, नाहीं फिर जाए के बाद फिर जौन हाल करब तू जाने रहबू। काहे ना खियाऊ पियाऊ? कुछ ना खियाऊ, जौन कह दे फटी जाए सारे भिखमंगा सारे, जाए के नाम ना लेही आज ही। ऐसे आए रहेन सारे एक महीने टिका रहेन। कुछ सारे घर दुआरे उन्हें बा ना भोसड़ी वाले यहीं खा। और कुछ खियाऊ पियाऊ जिन, जाने रहू ना तोहन के बताऊ फिर। तब दिने मेरे भइया बाबू के देख के जरे ना आई हैं। जरब ना? नहीं। देहे हैं ससुर हरे। हे बाबू, हाँ? हम तो बिट्टी खींचल थे, बिट्टी में से दे ना। अरे। पानी है बाबू। बोला का शराब ने मारब, दूर जाबे फिर वहाँ। हम भाग जाब घरे मरबो मैं। नहीं बेटवा, देख, बेइज्जती जिन कराए बनतिया ताई। हाँ। बिट्टी घरे जात है, ऐसन बात जिन बोले कि मेहमान है, बुरा लागे ने। एक गाँव से सचे सराऊ। हाँ बाबू। और सुन, हाँ। खाना उना रच के संभार खाए। काहे बाबू? बहनी बेटी के ना खा के सारे। तू जिन खाए, हम तो खाबे करब। मारत भागिन जाबा, अकेले लइ जाब सरऊ। ढोइ ले बाबा तू। चल, चल। हाँ। ढोइ लेबे। सुन बेटवा, ऐसन बेइज्जती जिन कराया हाँ बाबू। कि कहीं के कर भइयो बापो हउआर रहे। हे बाबू, हाँ? ये बिट्टी घर आई क्या? पागल है का सरऊ? का भा? एकरे घरे के वाह हो। वाह, तो हम सोचे पहले मड़ाही रहे, पतरा धराए उठे। तोहार दिमाग खराब का? काल ना बाबू चलावा। का बेटवा, तू त ई भे तोका लिया ना अवैया रहे, लेकिन हम कहे सथवा गठरिए के ढोए। जानता ही है बाबू, हाँ। बिट्टी किए ढेर दिन हो गए हमका। गठरिया मुड़वा धइले ना, कुछ सामान ऐसे होए यार, वार, अंड बंड क्यों करबा तू? बाबू, हाँ? ठंडियो हमरे पसीना होत बा का? पसीना ना हो ससुर। नुनखराही ना होत बाटे। नहीं बे, लागत बा ना। हाँ। हमरे तोरे चोरी जवन है, तोर माई ने बिट्टी बरे घिव देबे। उड़ाई का सारे दम। हो ही सकत बाबू, नुनखराही मजा लेकिन चलो, ढूंढिए, ढूंढिए, मिल गई, होई, वही है। हो ही सकत बाबू। लेकिन अड़ाई नहीं। लेकिन मजा आवे तो चाटे में बाबू। क्यों रे? खा लिए ना। झूठा सारे। ना। कि जान तोर अम्मी साफ साफ देवे, बिट्टी प्रसाद से चढ़ावे करे। चढ़ावे तो हम ऐसा ना किया, पान उन्होंने किया ही, अगरबत्ती ना भाई, जवन। अगर पेशाब उसाब करे खोए ने, हाँ। ही रास्ता में कई ले, वहाँ जगह बा नाई। ना, ना, हम टंकी बनवाए, हम ना करबे पेशाब उसाब, कल तू। का बनवाए है? टंकी अंदर बनवाए है, उम लीक हो जात हमार। क्यों रे? टंकी बनवाए हो? हम भाग जाब घरे में। नहीं, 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 बेटा, सुना, सुना। हाँ। बिट्टी घर देखा था? अरे बाबू, आराम से खावा। अब कबो लियाई ना आई यार। दिखावा तई तब सटा हाथ लगा मेरे। कहाँ बाबू? ऐसे देखा था ना ये। हम सही में भाग जावा। हमारा समझ उठे। अब फिर से दिखावा बाबू। देखा था ना? ए, आ! क्यों रे? काम रे? अरे, बेटवा, चल, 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 चल। अच्छा, अरे। चला बेटवा, थक गया है एकदम। ए, तो हम कौन उ भाई घोड़ा, मौ थक गया है, चल, लवंडा है, गठरिया मुड़ो धैले। साफ बेइज्जती करावत लगत बा। ना कहीं पाऊ, बस सहूर सिखावत है। जल्दी से बिट्टी करे, बढ़िया बढ़िया के बनाए, हाँ। तब खावा होई ना। और का? 2-3 दिन यहाँ चलब ना। हम महीना भर रुकवाइए तो 2-3 दिन बात करता है। हे बाबू, हाँ? हे हमार खड़ी होई गई। चल के मार तमाशा नहीं बनानी, हो जाता मार सराऊ ना सही जवाब देता। आन बन बोल, बोल, बिट्टी घरे। हाँ, ना बोल। हाँ। बाबू, हाँ। बिट्टी घर हमसे पहुँच गया का? अरे बैठ, का बिट्टी के आओ, घर में कुछ कर थोड़ा आवत हो। अच्छा, ये घर है क्या? हाँ, बैठ, बैठ, अरे बैठ, बाबू। बैठ, बैठ, बैठ। अरे, अरे पगली। अरे, मार बेइज्जती कराए। अरे, बाबू। स्प्रिंग बनी गया ना। हाँ? बहुत देर हो बिट्टी पे आए ना। हाँ, थे पानी। या बिट्टी पानी लेके। अरे बिटिया बनी रहा, बनी रहा। क्यों रे? ओके, बना, बना, तुम्हारे बिगाड़ देता है। ठीक, आशीर्वाद। और सब ठीक है बाबू? हाँ, ठीक है सब। ननका काम, ननका। खेलत बे ननका। खेले गए। हाँ। टफी, टफी ले आए ननका भाई। बाबू टफी ले खाए के रास्ते। खाइए? हाँ, बाबू। पागल सारे तो कहे के ले रहा, नाती हमार दौड़े तब टॉफी खुदे खाई गए। अब का करे, हमरा भूख लग गई रास्ते में। बिट्टी टॉफी खाई भाई। जाए, जाए। ननका को पैसा दे दे। हाँ, और माई अरे सब ठीक है ना? सब ठीक है, सब ठीक है। तै कैसे रहे? हम ठीक रहे। ई अगरबत्ती हो गई बे। हो गई बे? अगरबत्ती सुखाए बाबू। सारे काम करत करत। वाई बाबू। मेहमानवा सारे काम खूब करत तू सब। खूब करब हाँ, बाबू। हाँ, हाँ। काम बाबू, काम। बुट्टी चाहिए। हाँ। चोरी से खाए पी लेवा कर, मोटाई जावा कर। हाँ। हमारी ना हाथी होई है। का कहे? हाथी। बिट्टी मार हाथी होए? हम भाग गए नहीं, भाग, रास्ता में। हे बिट्टी, सुन, ते जा बढ़िया, बढ़िया बनाओ, हम सब खावा होई। खेत तो भर काई कम कम 1-2 महीने रहबे करब हमसे। 1-2 महीना चला। पक्का रह। अब जान ला, रोज आज पक्का रहा? पक्का रहा। हाँ। ऊ कहाँ के भोपड़ी वाला नेमनवा? कतौ गवा हन बाबू, कहे का आवत कुछ लिया क्या? हाँ? हाँ, हाँ, हाँ। आइटम आवत बाबू, खावे। अरे बहुत मारा था, भाग जाओ। अरे जाए दे छटवा भाई, यहाँ ना? बिट्टी तय हमारे ख्याल रख के दरकर जिन करे। और भाई, ये तो ठीक से रहा कि नाई? हे, ठीक से रहा कि नाई? हम ठीक रहे, रति हमारा टीम का बड़ा आई जात रहा। का हो भैया? अरे समझ, समझ नहीं पाओ तो ठंडी में का होता है। ए बार को रजई फाड़ी सारे के। बाबू का काज बाबू करते नहीं है। का? बियाह, बियाह। अरे। कौन करता रे? बियाह बाबू। कौन करता है? बियाह। काहे बोला करा बहन बेटी सामने सराऊ? हे बेटी, जब कुछ बढ़िया बने, जब खावा। ठीक बाबू, आवत है ना लइका। जल्दी। अरे। बाबू, यही देखत पनिया तो आई मीठा उबन में बे। पी ले। पी ले ना? मीठा बाद खाइयो। नहीं बाबू, आवत बाबू। मीठा बाद। मीठा बाद में सारे। अरे नीचे पानी हमका दे, का पीबे एमे? पी ले, पी ले। का बा एमे जो पी ले, पीबे? मिठाई बाद में खियो तो हम। पी। क्यों रे? सारे। कुल पी गए, हम का पियब? तू तो बेटी के वैसे ना पीते। हाँ, अभी नहीं पीते ना। जनता ही है। अरे बाबू। अरे, पगला ना का तू? तो खैर सर बदतमीजी दिन के है। ये आराम चल रहा है हमें। अच्छा रहो भाई। तो सरवा। हे बिट्टी। अरे बाबू, मैं पनिया का भवा हो? पनिया ननका पियासा रहा, पी ले। हम ननका गाड़ धोवाए रहे, हम जाते अड़ा। ये में? हाँ। अरे ये सरवा पी कुल रे। काम रे, काम रे। अरे तब यहाँ का गोग वाला पानी पिया हुआ तो? जाए बेटवा। जाए दे। भाने तो हाथ भाने अरे भाने रे भाने पट्टी किया हुआ हमका। क्यों रे? लड़की आया। यार, इतना ना ले जाता है। जा, अच्छा पागल है। चल लगे, लगे। क्या मारे? ए, जबरन तोही पिए के ना मत धोए ले, मत धोए ले। अब का? दूसरा पानी लिया, हाँ। मत धोए देता। पानी ले आओ, कपड़ा पोंछ के ले आओ। पानी आओ। अरे गठरिया पहले ले आबू। गठरिया रहे रही, देखी तकनी मनई और ले आई। ढेर बढ़िया लगे। भारी रच के ले आई ना, हाँ। गाँव वाले बताओ कि इतना ले आई, हैं? इतना ले आई। का बाबू, हम का लखत इतना लेके, वो इतना तनी लेके आई, हाँ? अरे, तोर माई इतना ही देखे से। हाँ। जान तो ये महंगाई जमाना में इतना ही लेके चला आई बहुत है। गाँव जैसे बताओ जी ना, कदू पाँच छह बोरी आई बे। न रे? हाँ बाबू, हाँ, हाँ, इतने बताओ, पाँच छह बोरी, नहीं, हाँ। जल्दी होके देख ही ले। ले धर। तो का कहे रे? दहिन बिटिया खेन न खाए चाहे, तुम मीठो मंगाता? पागल सारे, चुतिया खा जा। तो कन खाए जा, हमका खाए जा। ये भाई, सारे आ जा। ने मनो घर आ जा। है? गोड़ धर, गोड़ धर। अरे तू बताओ, काऊ कहा? गोड़ धर, गोड़ धर, गोड़ धर, हमरा धर, उधर तई मार। गोड़ धर, गोड़ धर एक बार। गोड़ धर, खुश रहो, बड़ा हो जा। हाँ, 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 नहीं, नहीं, तो ना। हाँ, हाँ, अच्छा, अच्छा, हमारे न खिया आई के? हाँ, तो नहीं आई के। खिचड़ी लेके, खिचड़ी। इनका चारपाई बैठ आई। चारपाई। हाँ, चारपाई बैठ आई। के कहे सब तो का? खिचड़ी लेके आई, खिचड़ी। का लेके आई? मिट्टी का खिचड़ी, खिचड़ी। कहाँ खिचड़ी है? या भाई, आओ, ए बाबू, आनर बना दे बाबू। आनर नहीं बे। हाँ। आओ ढेर बिट्टू उठा ले घरे में, हाँ। इतनी रह तू लेके चला जा। आओ सुना, इमे घिउ बा, हाँ। तू जे खाया, हाँ। तू सरऊ बिट्टू से काम कराए, कराए। हाँ, ओकर अगरबत्ती कह दे पतरवाई के। दुबरवा जे हाँ, दुबरवा जे। दुबरवा जे है। हाँ। अब तू अपना साड़े पला यहाँ। पला है, कुल खा ले सारी है ना। ले जा, ले जा, ले जा, ले गठरी ले जा। ले, ले गठरी हटावा। कंजूस सारे, तोहरे कुछ हाट नाई है, इतना लेके आई है। आओ ले आई। आओ ले आओ, आओ घर में ले आओ। मिर्चुक ससुर है। शांत ही रहा, जनक नहीं रहा। कितना तू लेके जात हो? काऊ शांत रही? बहिनिया रे जा चार बोरिया, जानू कि नहीं? जा चार बोरिया देख। और जाए हम पानी नहीं पी, तुरंत धई चला जाए। ये सारे आई हैं, एक महीना रही ही। मिर्चुक सारे। हाँ, तो अपन पूरा खेत तो सींच के आई जाई। एक महीना से कम ना रुका, पूरा एक महीना रुका, बताए तई। आओ, आओ, जल्दी हट जा। 1.5 महीना मान के ला। जा कुछ लियो खाती जा, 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 जल्दी जा। ए, ए, जब मुर्गा लेके आओ। मुर्गा भाई लियाओ, मुर्गा। उ लिया मछली। मुर्गा खाई। मछली लिया, मछली। मछली, मछली खाई ही। आओ लेगा मिठाई। कब लियाई है? समोसा लेता है। हाँ, समोसा लेते हैं। तब से मिठाई बना रहे। समोसा। मिठाई ना, गुड़े पानी लिया के दे दू। गुड़े पानी से ना पिए, पानी पिए। ना, गुड़ा में चपकत मोए में। भिखमंगा सारे, रच के लिया। आओ चला देखी कब लेके आई यहाँ। कान से उठावा, कान से उठावा। अरे आराम से उठावा, नाजुक सामान है उसमें। नाजुक सामान है, ये बेइज्जती करावे आई है। रुक, हम पहुंचा देते हैं। पहुंचा, पहुंचा। हाँ, रखा। दूर है। उठा दी। हट, हट, हट। तू क्या है? लेके आई यहीं बेइज्जती करावे। चल रे अंदर देखी कब लेके आई सारे। चला। बाबू, ये छोले तो गरमात है। मिर्चुक सारे। अच्छा, पागल है। रुक रहा, कुछ बने के लेके आवत। जा, अपने जा, अपने बिट्टी। बिट्टी, जा जल्दी। मजे के लेके आ बनाई के। गरमा गरम, गरमा हाँ, गरम। गरमा गरम। खावा होई ने? अरे, ठंडी मजा आ जाए खाए में। मजा आ जाए। हाँ। माई घी भेजे ही, पियू। ननकऊ पियाई दू। देखा हो। और अब सार हरल जाई, हाँ। पी ले और भूखा। ले पी ले, खाई ले, खाई ले, पी ले, पी ले घिउ। ननकऊ पियाई दू। अरे बोरा बदल गवा। बोरा बदल गवा, बिन सार हरे। उनका सब बुजर घरे के आज हम बिना मारे छोड़ब न। कहाँ गए लठिया? चलो अच्छा। बाबू, हैं? काफी देर हो गया, अभी तक आए ना, का बात है? बढ़िया आइटम बिट्टी बनावत है, मैं तो अबे ना। हो ही सकत बाबू, लेकिन अभी तक आए ना, का बात है? आए, आए। का था? ठीक बैठे ना, मार देबा फिर। पानी जीभ हमरे चूस जात बा। जीभी पानी हाँ, सारे। हाँ, जीभी पानी। पागल सारा। ए बेटवा, हाँ। जब आइटम बढ़िया आवे ना, हाँ। एक की तुला दे हम। तो हैं तन्ना खा, हम जना बोदा खाए थे। हम तो खाती है। कहाँ जल्दी लेके आवे? भूख लगी। खिया दे। खिया, खिया दे। मिर्ची ले आया, समोसा ले आया। ले आया? ये दे, ये पनिया दे दे। हाँ, ले आवा, भूख लागी यार, मुर्गा काटन, मुर्गा। करे सारे ने, तो नहीं समझ में आई है? हाँ, समझ में आई। बहुत समझ में आई, मिर्ची, मिर्ची आज बा ना। घी लिया रे, घी। दादी मिर्ची है, मुर्गो कटवाई, मुर्गा। हाँ, ले, मुर्गा कटवाई। हाँ, हाँ, लिया, लिया। ये दे। मुर्गा, मुर्गा, मुर्गा। दे, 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 मिर्ची का बोल रहा है, खियामा यार, ये दे। ननका काऊ देबू, घी पियबू, ले जा, पियाई दे। नहीं। झूली आ रहे हैं घी बिट्टी पिए। हाँ, है, उनका नाम बिट्टी है। है? घी। हम ना पियो, हम ना पियो, हम ना, हम ना, हम ना। बिट्टी पिए। बिट्टी का नाम पिए। का लेके आ रहे हैं? ससुर है रे। घी, घी ले आ रहे हैं। हाँ। ओमे पिलाई रही ससुर है। पिलाई बा। चूतिया सारे। यार, मुँह तो हैं? जो पनिया चूत रही, हाँ। पिलाई के मुँह तो बतना रही। कैसे आवत रहा रे? लेकिन बाबू, नुनखरा चाटे मजा आवत रहा। सारे लागत पिलाई कैसे ओलिया गए मरे? अब हमाई का पता, माई दे, सब हम भगवान जाने कैसे ओलिया गए। ते पिलाई के मुँह पिले सारे। अब पता न का घेव घेव कोई चटवावत रहे, आई हुई हमसे। ससुर है रे, हियाँ नौटंकी दिखावे, इज्जत ले आई है, कुछ नहीं। अपने बहिनी की इज्जत लेते हैं। रुका सारे, होरे लाठी लेके आवत है। लाठी? लाठी से का दे बाबू ये? मारे साहब। ए बाबू, भाग चलो। रुक जा, बाबू, मार खा जा। अरे, भाग जा। अरे, भाग जा।